आपन हाल चाल लइ आओ। अब कते दिन होई गए। ए बाबू जयराम। बाबू जयराम, बाबू जयराम। ई बताओ बाबू, हम राह भुलाई गई बाबू ना। हाँ। बहुत ढेर दिन होई गए आए रहन, पहिले आए रहन तो कुल छपरी छपरा रहा। हाँ। और भैया देखी तो कुल मक्का मकान बना बाटे। मक्का मकान ना, पक्का मकान। हाँ, हाँ भैया, वह पक्का बनी गए। हाँ। और पहिले कुल अच्छी कच्ची रहा, खंडक रहा, खड़ंजा रहा, मोजा रहा, ये कुल रहा भैया, तो वैसे आवत जात हन। अब कुल बन गए भैया, हम राह गई भुलाए, वो हमें बता के कुछ जाए के रहा। अरे तो कौने गाँव जाबो बाबू, हम बताई दियो। अरे बाबू, तीनों पुरवा बीच में वहीं जाए का। हाँ, तीनों पुरवा पे लागे जाबो कि केहू घरे जाबो? अरे बाबू, उनके ले भागे हैं। तो ले भागे का पुरवा वो कनिकापुर। कनिकापुर, हाँ, हाँ भैया, वो है। बिचला पुरवा वो है, वो? हाँ, वो है, वो है बिचला। अच्छा, अच्छा, तो रहिया बताओ बाबू, कौनी जाई हो? एक काम करो, ऐसे सोझे जायो। हाँ, सोझे। सोझे जाओ तो वो जौन एक ठो टावर पड़ी। हाँ। तो टावरवा के ना जाओ। अच्छा, वो जो टावरवा देखात बा। हाँ, तो टावरवा के ना जाओ। काहे? वहाँ वैसे ना जाओ, ओकरे बाद वहीं से मुड़ जाओ। अच्छा, यस कट हो जाए। हाँ, यस कट हो जाओ। तब? और वहाँ तो अगवा जब जाबो ही, हाँ। तो एक ठो पुलिया पड़ी। अच्छा, पुलियवा कहीं जाए। तो पुलियो ना जाए। हाँ। पुलियो चढ़बे ना किया। वही बगलिए कहीं एक ठो राह बा, ऐसे पगडंडी। बस सारे पगडंडी, हमारा काज मारी 20 जूता, काज मारी राह, बताओ जब तक वो धन किया है, तो तेरी बहिनी को आला। हाँ बाबू, का कहा था? कुछ कहा रहो का? ना, ये कहा बहन कि माँ के ढेर दिन हो गया, और नहीं वो तोहार बतिया अच्छा, अच्छा। तो एक काम कियो ना, वो पगडंडिया जब पकड़ लेबो ही, हाँ, हाँ। तो अगवा जाबो तो एक ठो मेढ़ पैबो। अच्छा, मेढ़वा, मेढ़ बा। हाँ, मेढ़ बा वहीं। हाँ। तो मेढ़वा पर की जब जाबो ही, हाँ। तो जने खेत पड़ी। अच्छा। तो खेतवा में ना हलो, ना उनके बोला। खेतवा में? खेतवा में ना जायो, ना उनके बोला। ये मना का सारे मारी भी, तू तो नहीं कहा, चलिए, का राय बताओ, तो कब वो तो, का तो बा? तो वहाँ मेढ़वा खत्म हो ही जाई। हाँ। तो ओकरे बाद वहीं से फिर ऐसे मुड़ जाओ। अच्छा, यस मुड़ जाओ। हाँ, यस मुड़ो। तब? तो फिर वैसे जाबो ही थोड़े के, हाँ। तो रहिया थोड़े कहीं परी पातर का। अच्छा, पातर बा। हाँ, पातर है। मने चले लायक बा पैदल? हाँ, हाँ। तो पैदल तो जाता हो, तो कौन है गाड़ी घोड़ा? हाँ, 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 सही बात। तो वह जब जाबो रहिया के ही, हाँ। तो अगवा जब बगिया पा। बगिया? हाँ, तो बगिया में ना है। अच्छा। वहाँ कुआं बा। तो हमसे कुआं से का लिए दिए कमाते? बगिया के किनारवा कहीं जायो, हाँ। लेकिन वह वैसू ना जायो। का सारे कहिए मार, मार ये मोटा सार कचुआ दे दे, सार अपने अनपढ़ बस। का कहा था? वहाँ बगिया के किनारवा जब जाबो ही तो गंधा होई बा, देखो बूढ़ा है, हाग्यो, हाग्यो। मर्दे सामने मने हगा बा बूढ़ा नहीं कि वह बूढ़ा मने बा, का बताई तब? वैसे चला जाओ तो हरिया लाइनिया के। हाँ। लाइनिया के जब जाबो ही, हाँ। तो वो वहाँ कट जाओ। लाइनिया के? अरे लाइनिया अपना कटे यार, बहुत जगह कटा हमार। अच्छा। तो ओकरे बाद में वैसे किनारवा कहीं जब जाबो ही, हाँ, हाँ, हाँ। तो वह रहिया पकड़े सीधा जायो। सोझा है? सोझा है। तब? बस ओकरे बदिया वहीं एक ठो परी मंदिर। अच्छा, मंदिरवा परी बदिया में, रहिए पे, रहिए। हाँ, रहिए बा। हाँ, हाँ, हाँ। लेकिन तो मंदिरों में जाबो ना किया। हाँ। बड़ा भूत है। का बताई सारे के, राह पूछी थे कि परिक्रमा करे जाए थे, का, ये सार मूड खराब थी। हाँ बाबू साहब। तो मंदिरवा के पिछोरवा कहीं, हाँ। वैसे बगलिया आई। अच्छा, मंदिरवा पछवा कहीं। हाँ, पछवा कहीं आयो। हाँ। फिर ओकरे अगवा जब जाबो ही, हाँ, हाँ। तो समय माई थान है। अच्छा, माता जी। हाँ, माता जी का। बढ़िया। लेकिन वह जायो ना। काहे, मुँह कोनो बात है? अरे, वहाँ बहुत नाक कटार बहुत रहा। हाँ। तो वहाँ जायो ना। ओकरे बाद वहीं से कट जाओ। अच्छा, वही मंदिर में से कट जाओ। हाँ, वही मंदिर से कट जाओ। तब? अब कट के जब अइबो ही, तो अइबो अब तू ठेका पर ही। ये सार पका धई दी, तेरे शराब ठेका पूछी, तो राय पूछी, बेटा, तोरी बहिनी पा लागी, तो वही बहिनी पा ला, करत आओ, बताई जा। हाँ, बाबू, तब? तो वही ठेकवा के, ठेको ना जाओ। हाँ। वही एक बोर्ड बा। तो वह बोर्डवा वाला रहिया पकड़बो, बस समनवा ही पलिहर है। अच्छा, पलिहर, पलिहर। हाँ, बस वही पलिहरवा में सीधे जाबो, बस उनके दुआरवा पे पहुँच जाबो। अच्छा, अपन के लय भागे। हाँ, बस भैया, बस। भैया, बहुत धन्यवाद। कम से कम तू राह बताओ, तू तो नाश भर पकाए भेज दो जी। अरे बाबू, ए, ए, सुनो, सुनो। अब का? ई का करे खातिर भैया बोटवा लगाए? ओ, अच्छा, ये पकावे खातिर 500 रुपया लिया तो। पकावे खातिर नहीं, रहिया बतावे खातिर। अरे रहिया जे तोसे पूछे, बहुत बढ़िया चूतिया है, चूतिया तू बैठा हो बाबू, हम तो चूतिया बन गए। हाँ, सारे एक से मिल जाते हैं। बता दो हमें। कहाँ जाए के बा? हमें जाए के बा, ढोढ़री जाए के बा। ढोढ़री जाए के बा? हाँ। तो तू उल्टा चला आयो। उल्टा? मुझे तो आने मोटरसाइकिल पे बैठते हैं। अरे रहिया उल्टा आयो। अच्छा, रहिया उल्टा है। हाँ, एक काम करो। ऐसे जाबो अगवाई, तो तू पोखरा पे, तो पोखरा पे ना चढ़ो। अच्छा। पोखरवा के बगलिया कहीं, हाँ, तो तू पगडंडी रास्ता है। मोटरसाइकिल चली जाई? हाँ, वो चली जाई बड़े आराम से, लेकिन पैदल जाई। तब नीक रास्ता बताओ, कौन घूम के जाए पर भले। वहाँ एक रास्ता और है। ऐसे जब जाबो ही तो वहीं ऊपर ही बगिया। हाँ। तो बगिया में बगलिया में ताल बा। हाँ। तो तलवा के ऊंचैया कहीं, हाँ, जब चला गयो ही, हाँ, तो पीछा ना मुड़ो। अच्छा। बस वहीं से फिर लबड़े मुड़ जाओ। लबड़े बोले तो बाएं पे? हाँ, वो। हाँ। बाएं। तो अब वहाँ जाबो ही तो मदरसा पर। हाँ। मदरसो में ना जाओ। मदरसो में का करे? सरकारी प्राइमरी स्कूल है। अच्छा। तो स्कूल में लेके जाए। तो स्कूल में थोड़ी जाए पाए। ना, ना, स्कूल में ना जाए। पढ़े थोड़ी जाबो। ना। बस वही बगलिए कहीं पूरा है कटा। इनका भर रहिया बा उ बियाड़। ना, ढेर तो नहीं कटा बा। नहीं, बियाड़ बा रहिया। अच्छा। तो बियाड़ बियाड़ ना जा पाए। हाँ। बियाड़ बियाड़ कहाँ जा पाए? बियाड़ बियाड़ कहाँ? तू खड़ा होके जाओ। हाँ। हाँ, खड़ा होके जाओ। मोटरसाइकिल यही उतार दो। यही रोक दी हो। तो रही है ना, खड़ा कर दी, हमें रास्ता बताओ, बताओ। तू अटबा है, लेकिन वो चौकटो में ना जाओ। बड़ा कुछ का नाव किया रहा। साफ रास्ता बताओ। हाँ, साफ है बताओ। हाँ। बस अगवा जब जाबो ही तो चौराहा पे। तो चौराहा में ना जाओ। हाँ। वहाँ जा पाए ना क्यों? वही बगलिए कहीं एक दूर है बा। माने तो चौराहा पीछे है? हाँ, पीछे है कहीं। हाँ। चौराहा पे चाहे हो, ये कोई तो आपस चला जाओ, लेकिन तब तक वहाँ बुलाया जाओ। हाँ। लेकिन हम ये कहा था कि जब जाबो ही, एकदम सोझे जाए बा? एकदम सोझे ना जाओ। हाँ। फिर रहिया वहीं तरीका भारी कट गया बा। अच्छा, कट गया बा। हाँ, रहिया कटा बा। तो एक दिन खेते में की जाए कोई। अरे, मोटरसाइकिल ले आई। यार, मोटरसाइकिल यार, तो एक काम करो, वही तलवाई के खड़ियाए दिहो। तुम्हारे मोटरसाइकिल लेके कौन फायदा बा? अरे यार, तो मोटरसाइकिल लेके आवत हो। तो यहीं खड़ा कर दी। क्या का कर खड़े हो मरते सामने वाले दुकान घेराए देबे हो। अरे तो नीक मोटरसाइकिल जाए वाला रास्ता बताओ, तो पगडंडी बताओ तो पानी का। अरे बाबू, रहिया जब वही मेर बात तो कौन यार हम आप बताई थी। पक्की रोड बताओ, भले थोड़ा हम घूम के जाए। तो एक काम करो, ऐसे चला जाओ वहाँ दुबौलिया बाजार। दुबौलिया बाजार। हाँ, दुबौलिया बाजार जाबो ही। हाँ। तो ओकरे बाद ऐसे घूमो तो आइ जाबो यहाँ बस्ती। हाँ। अब बस्ती से जब घूमबो ही, हाँ, तो चला जाओ डुमरियागंज। हाँ। तो डुमरियागंज से जब लौटबो ही, तो वहीं पड़ा था थानपुर, समय माई थान है। हाँ। तब वहाँ ना जाओ। हाँ। वह रहिया पकड़े रहो। अच्छा। लेकिन ना तब भाई देखो तुम्हें चिक्कन राह बताओ। हाँ, हाँ, बढ़िया रास्ता बताओ। तो वहाँ ना जाओ। ओकरे बाद ऐसे जब घूमबो ही, यही यहाँ जब सोनहा से, हाँ। तो चला जाई, ऐसे घूम के चला जाई टिनिज। तो टिनिज ना जाओ। हाँ। तो टिनिजो ना जाओ। ओकरे बाद वहीं से फिर घूमो। तो वैसे बसुआ कन्नापुर मा महकी चला अइबो, गौर पहुँच जाओ। रहिए ठीक नहीं है? तो ऐसा ना बताए, तो गया बनारस होई के और चारों धाम पे के आई हम। अरे यार, तू यार ना समझाए, तू एक कहा तो मैं यो नहीं जाब, तो वो नहीं जाब, आखिर कौन नहीं और जाबो बाबू? अरे तू कौन में रास्ता बताओ तो। एक काम करो, हमार टाइम हो गया, 500 रुपया दो, हम जाई। कै मिनट में बताओ थोड़ा यार। ये का करे खातिर बोटवा लगाए? अरे तुम्हारा टाइम ना लिखे हो। तो टाइम या ना है, मान, टाइम को लिखी, बुलाए के टाइम। ये मेरा रास्ता दे तो पैसा नहीं दी। अरे तो तू अब समझावा दे रही है, तो जाते ना है, तो हम का करें? तो आए तो जूता लेके मारिए, मेरा रास्ता बताइए। ठीक बा? जाओ, अच्छा बाबू, जाओ, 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 बाबू। पैसा तो नहीं मिली।